सब बहिनी अपने अपने नैहरे जाए रहा है राखी बांधे। हमरे तो ई त्योहार जब आवत है बहिनी, तो भाई की याद बहुत आवत है, लेकिन भगवान का कुछ और मंजूर रहा बहिनी। भाई हमरे रहे एक जने, 3 साल पहिले भगवान उनका एक्सीडेंट में मौत कइ दिहिन, अपने लगे बुलाए लिहिन। तब से हमार पंचन के त्योहार चला गवा जौन है। जब जब ई त्योहार आवत तब तब बहुत याद आवत है भाई के। जानित है हमार दुलहिन परेशान ही होइहैं अपने भाई की याद कई कई, लेकिन का कइ सकित, कुछ कइ तो नाहीं सकित है कि के दुख तकलीफ दूर कइ लेई हम जौन है। हाँ, नाहीं तो हे भगवान, अइसन विपत केहू के ऊपर न डारा करो, जौन मनई बर्दाश्त न कइ पावे। बस तो ठीक ठाक रहत है, लेकिन जब बहिनी रक्षाबंधन नकचियात हवे, जस जस दिन नकचियाई रक्षाबंधन के, तस तस हमार पतोहिया हमेशा दुखी ऐसे बैठी रहत उदास, न केहू से बोले चाले न कुछ, जहाँ जतना केहू लगे बैठा उठा रहे, चुपाई मार के ऐसे बैठी रहत है। बड़कई जिज्जी बहुत दुखी हवैं, नाहीं तो अपने भौजी से बात कीना है। भौजी कहिन है हमरे कि बच्ची ले आओ, अपने जेठानो का ले आओ, बांध देहैं, जैसे तोहार भाई वैसे उनहू के भाई हुए। ओमहन का भाई, भौजी से अपने कह दीना है कि हमका चाहे थोड़े कमाई दिहो, लेकिन उनका कौनो चीज दिए ले में कमी ना राखे जौन हवे। हाँ, नाहीं तो। हे बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी। का है छोटकी, कौनो काम रहा है? का भवा? अरे नाहीं बड़कई जिज्जी, कौनो काम नहीं हवे। कहत रहिन ना कि भौजी हमरे जौन हवे फोन करे रही हैं, तो आपो का बुलाए हैं जौन हवे, कहिन अपने जेठानी का ले आए अपने साथे जौन है। तो बड़कई जिज्जी चलो, तू तैयारी कइ लियो, हमें साथे चली चलो हमरे नैहरवा। ई का कहत ह छोटकी, तोहार भौजी हमका बुलाइस है फोन कई के? हाँ बड़कई जिज्जी, ना यकीन हो तो का फोन लगाई दी, तोहरे सामने बतवाई ले स्पीकर पे जौन हवे। हाँ, नाहीं तो फोनवा करे रही, कहिन हवे कि बच्ची आवे लागी तब के अपने जेठानी का बुलाए लाए जौन हवे। चली आवा करे यहीं, जैसे तोहार भाई हुए वैसे उनहू के तो भाई हुए। चली आवा करे यहीं, राखी बांध दीन करे आपन। हाँ, नाहीं तो। ई ठीक कहत है दुलहिन जौन हवे। हाँ, नाहीं तो बड़की दुलहिन तोहरे साथे जाए सकत ही तोहरे नैहरवा तो राखी बांधे का पर। चली जइहैं, जुआनो होई जाई किंचा भाई, आ मनो लागी, जब तोहरे भौजी बुला लीन तब कौन दिक्कत बाय दुलहिन जौन हवे। हे सासू अम्मा, बात दिक्कत के नहीं हवे, लेकिन उ छोटकियावा के नैहर आए, ओमहन हम का करे जाई सासू अम्मा जौनी है। हे बड़कई जिज्जी, हमार नैहर आए तो का तोहार नैहर ना आए? आए, भौजी सामने से कहिन हवे, हम अपना से तो कहित नहीं है बड़कई जिज्जी। अब बड़कई जिज्जी चलिहा, तुमका ई लगबे न करी कि तुम अपने नैहरे नहीं, हमरे नैहरे आई है। भौजी हमार बहुत मानत जानत हैं, जानियो, अब बहुत नीक स्वभाव का है भौजी हमरे। चलो बड़कई जिज्जी, तैयारी कइ ले, चलो जौन हवे, हाँ, नाहीं तो। हाँ दुलहिन, जा चली जा बच्चा जौन हवे, बहुत दिन होइ जा, तो कहूँ नहीं आवतो जातो, जा घूमे टहरी अइबू, वैसे वैसे राखी बांधी अइबू अपन, हमहू अब्बे निकल जाबे, घरे अकेले रहबू तुम, परेशान रहबू, जा चली जा बच्चा जौन है, हमहू अब्बे अपने नैहरवा कराई निकल जाबे, तो जा दुलहिन, जा तैयार होइ जाओ, खाना पानी रहाई देब, सब बाहर खाए पी लीन जाई, कुछ अपन जौन है लइके नाश्ता पानी कइ लीन जाई, फिर अपने नैहरवा पहुँच जाई तो खाना मिलबे करे जौन है। ठीक है छोटकी, जब तुम्हरी भौजी बुलाए हैं तब चली चलित है बहिनी जौन हवे। हे छोटकी, हियाँ बहरवा तो केहू देखाबे नहीं करत है बहिनी, जौन हवे तोरे भौजी नहीं देखात ही। भौजी, हे भौजी, भौजी कहाँ है यू? अरे दीदी, आइ गए तुम सब जनी, आ बैठा जाओ जौन हवे। हाँ, नाहीं तो चला अच्छा, सबेरे से तोहार भैया अगोरते रहे हमें कि अबे बहिनी हमरी नहीं आई, बहिनी हमरी नहीं आई। हम कहन परेशान न हुआ, अउतै होइहैं जौन हवे। तो कहन अच्छा तलिक हम जाई खेते के ओरिया होइ आई जाई एक दाईं जौन हवे। का है जौन हवे धान मार चरे लिया नील का हवे जौन है चरे लिया तो हवे। कहन एक चक्कर लगाए आई घरे हवन तो हम कहन ठीक है जाओ, अब अउतै होइहैं तुम्हरी बहिनी सब। ए नहीं तो माँ सबेरे से घर का चक्कर लगाए हैं एकदम द्वार खुर्ची डारिन बहिनी के इंतजार मा। चलो ठीक है, बैठो बहिनी जौन है दीदी सब जनी। हाँ दीदी, झोरा बैग नहीं लेके आवत गयो का कुछ जौन हवे? कपड़ा लत्ता नहीं लाए हो का? अरे नाहीं भौजी, लाए ना चौराहा पर, जौन हवे मिल गए रहे भरोसे काका के लड़िकवा, तो कहिस बहिनी तू सब जनी चलो, हम लइके चले आउब बा झोरवा जौन हवे, तो झोरवा बा वही लइके आवत है आपन जौन हवे। हाँ, नाहीं तो कपड़ा लत्ता कुल वहीं धरा बाटे जौन है दूनो जनी के। हाँ दीदी, उ कहूँ मिलि जात है लड़िकवा त जुरते झोरा बैग हाथे से लइ लियात है, आ पहुँचाइ दियात है। बहुत सीध लड़िका है, जान लियो या है। ठीक है दीदी, बैठो, पानी वानी ले आई, पियत जाओ तहलिक। अब तुम्हरे भैया अउते होइहैं खेते से। अरे नाहीं भौजी, रहा दे भाई पानी वानी का, आइ जाए भैया, राखी वाखी बाँध दीन जाए, तब वही लागे पानी वानी पिया जाए जौन है भौजी। हम तो बिना राखी बाँधे भाई के पानी वानी नहीं पीत रहे भौजी जौन हवे। तो रुकि जाओ वहीं भौजी, परेशान ना हुआ, बैठो तुहूँ। ए भौजी, तुम नहीं जाबू का नैहरवा जौन है? अरे बच्ची, चली जाबे का, नैहरवा जाए के का करे के बाटे? ए, नहीं तो राखी तो बाँधे के हवे, चली जाब संझा भरे में बाँधि अउबे जाए के। अब तो पंचे के आवे के रहा तो हम कहन पहले तोहार पंचन के स्वागत कइ ली हम अपने नंदियन के, तो जाबे अपने नैहरवा। भौजी हमरे फोन करे रही कि दीदी अइहो ना का, हम कहन अउबे बहिनी, लेकिन पहले हम अपने नंदियन के स्वागत कइ लियाबे। और बेचारी सब जनी अइहें राखी बाँध दिया है, तो जौन हवे अउबे हम पाछे का जौन है। हाँ, नहीं तो। हाँ, तो भौजी हम बाँध दी भैया के, तो चली जाना हो भैया के साथे चली जाए, अपन बाँध के चली आए, तो हम पंचे अपन जौन हवे अपन बैठा उठा जाई साथे जौन हवे। बहुत ज्यादा देर तोहूँ ना करे भौजी जाए खातिर। हाँ बच्ची, आवे पहले तोहरे भैया आवे तो बंधाए तो लिए। हम कहेन ना हाली चला आयो, जौन है निकरि चुकी हैं सब जनी जौन हवे, लेकिन तोहरे भैया कहाँ सुने वाला हमार, अपने मने का कीन करत हवे, है नहीं तो। ला बहिनी, राखी बाँध दिया, आइ गए बहिनी। लियो बच्ची, चलो जौन हवे सब जनी हाली से बाँध दियो चलि के, फिर पानी धानी पियो, तनी दूर से आवत गई है, प्यासी वैसे बैठी है सब जनी। चलो आइ गवा है खेते से। हाँ भौजी, चलो। ला बहिनिया, हाली से बाँध राखी, मिठाई उठाई खावा। सबेरे से वैसे बैठन, तहरे भौजी पानी नहीं पिए दिहिन। कहेन पहले राखी बंधाई लियो, अब बहिनी खातिर अपने मिठाई खाइ लियो, तब कुछ खाओ पियो जौन हवे। है नहीं तो जौन हवे, ला बहिनी जल्दी बाँध आबो। हाँ तो का करी, बहिनी भूखी रहा, भरे खाए पी लिया सबेरन जौन हवे, यही के मारा नहीं खाए दीना जौन हवे। बहिनी जौन है बच्ची, बाँधत जाओ सब जनी, हाली हाली बाँध दियो। तोहरे भैया के जनबे करत भुक्खड़ मनई हवे। ले बड़कई जिज्जी, जा तोहूँ बाँध दियो, जा भैया के राखी जौन हवे। हाँ ठीक है छोटकी, बाँध दीत है। बहुत नीक करियो अबकी बहिनी जौन हवे, बड़की दीदी का लाए आयो अपने साथे जौन है। हाँ, नाही तौ हमार हरदइया मन कहत रहा हवे कि बड़की दीदी चली आवा करें, लेकिन हम कबो कहि नहीं पावा जौन है तुम्हरे भौजी के डर के मारा बहिनी जौन है। लेकिन अबकी तुम्हरे भौजी खुदे कहें तो हम कहन बलाइ ले, बलाइ ले, हमार तो मन कहबे करत है। बस हमरी बहिनी एक पीस मिठाई खवावत है, अब बड़की दीदी आई है तो दुइ पीस खाए के पाइ जावा करबे। हे भैया, जौन मिठाई लेके आवत गइन हवे, सगरी तुम्हरे ताईं तो लावत गइन है। एक दो पीस काहे खाए के ताईं सोचत ह भैया, जौन है, जितना मन कहे उतना खाए लियो। हाँ रे बहिनी, तुम्हरी भौजी नहीं खाए दियत हवे, कहीं नुकसान करे जौन हवे। ए नहीं तो मीठा उठा ज्यादा नहीं खाए देती वह। अरे दीदी, कहा दे इनका, ए नहीं त पावे मीठे में बूड़ा रहे हरदम जौन हवे, लेकिन का करी, बोले के परत हवे ना, कौनो चीजिया के ऊ होत हवे जौन हवे। लेकिन अब जौन हवे लियो, अच्छा दीदी बाँधि देई सब जनी, हलो ले ले जाओ गिफ्ट सब जनी, तो हमहूँ जाई बाँधि आई जाए। चलो तुमका पंचन का खाना दइ दी, तो आई फिर जाई जाए राखी हमहूँ बाँधि आई अपने नैहरवा पे भाई के। हे भौजी, जा बाँधि आओ जाए के, खाना हम सबका जे खाए के तो लेके खाइ लेबे, कोनो नहीं बाटे, ठीक है? आने घरे को थोड़ा बैठी हमन, आ तू बैठ के हमें का परसों खवाओ, फिर जाबो, टाइम ज्यादा होइ जाए। जा चली जा भौजी, सौकेरे बाँधि आ जा, तोहूँ तो पानी वानी नहीं पिए होबो जौन है। हाँ बच्ची, पानी वानी तो नहीं पिया हवे, अबहीं ले जौन है, अब बाँधि आवे तब पियब जौन हवे। हाँ भौजी, तो जा बाँधि आओ जाए के, हमार सबके चिंता ना करो, जौन पंचे अपन लेके खाए पी लियाबे, ना बनाही तो बनाई लियाबे भौजी, कोनो दिक्कत नहीं बाटे। जाओ अब बाँधि आओ जाए के तब तक। ठीक है बच्ची, आ तहाँ सबके नेक चारे हम बाटे कुल जौन हवे, एक एक ठो साड़ी है दोनों जनी के, 500-500 रुपया है, आ जौन हवे कन्ना के एक कील ले लीना रहा, अब की काहे सोना महंग रहा बच्ची, तो ज्यादा कुछ नहीं ले पावा, तो यह तना कुल ले लीना है। अरे भौजी, इकर कुल का कौन जरूरत रहा? हम राखी बाँधे के पाए गएन भाई के हाथे मा, बस हमरे लिए तो वह बहुत हवे। हाँ, नहीं तो ई कुल गिफ्ट उफ्ट के कोनो नहीं रहत है भौजी, जौन हवे। हाँ बच्ची, लेकिन जौन हवे, जौन नेक चार है, उ मिले के चाही बहिन बिटियन का। ए, नहीं तो वस्तु केहू देते ही नहीं हवे, कम से कम यही कुल पे आपन पाए जाती हैं। ठीक है बच्ची, तुम बच्चे बैठत जाओ ना, आपन खाना बनाए बनाए हन, लेके खाए लिहो, भुखाए जात जाए जब तक, और हम जाए बाँधि आई जाए के। हाँ ठीक है भौजी, जाओ।